अरे कहत ही, सुनती हो? चलबू ना? चले के बा आज बफरवा मा, सदिया मा। अबहीं तैयारे भई, हुक्का अस मुँह खोले हियाँ खड़ी है, का करती है ये दुअरवा, हाँ? अरे वो मैं सोच रही थी कि कौन सी साड़ी पहनूं। मन तो मेरा कर रहा था कि कुर्ती और प्लाजो में चली जाती, पर मैं क्या बताऊं, कोई मेरे पास अच्छा सा प्लाजो और कुर्ती का सेट है नहीं। और साड़ी पहनने का ना पति जी मेरा मन करता नहीं है, मेरा दम घुटने लगता है उसमें। और वहाँ पे जाऊंगी ना तो सबके बीच में उठना बैठना फिर मेरे से हो नहीं पाता है। फिर उसी में साथ में गोदी में बच्चा भी लिए रहो, मैं परेशान हो जाती हूँ। इसीलिए कहती हूँ कि आपकी तनख्वाह आए तो फिर मेरे लिए एक प्लाजो का सेट ले दो, पर आप हैं कि सुनते नहीं, हर महीने बजट गिनाते रहते हैं। पता नहीं कैसे पति हैं आप। अरे भौजी, जौन तोहरी ताई अम्मा लेहे रही कुर्तिया पलाजवा, जौन अपने नैहरवा पाई रहू, वका नाय पहिन के चलतिउ? चुप रहो कल्लू, तुम और बीच बीच में ना बोलते हो। जब हम मियाँ बीवी बात करते हैं तब तुम डिस्टर्ब करने लगते हो। शांत रहो तुम। अरे भौजी, तू आ, तोहरे जस मिर्ची लागत, हमरे बोलते तोहरे मिर्चवा जौन है भभाए लागत है। देख लीजिए ना, आपका भाई कितनी बदतमीजी से बात करता है, इसको बोलने भर की तमीज नहीं है। इसीलिए मैं कहती हूँ, आपका भाई ना बहुत ही बेहूदा हो चुका है। इसको ना कहीं स्कूल में एडमिशन करवा दीजिए, थोड़ा पढ़े लिखे, इसको बोलने की तमीज तो आ जाए। कहीं भी रहता है और जो है बेइज्जती करवा देता है मेरी। कल्लू भाई, ना बोला करा इनके बीच में, जानत है, बहुत झंड मेहरारू हैं राजू, नहीं के हमहिन इनसे जौन है एकदम से परेशान होइ जात है, जीव कचुआ जाता है। तू राजू बीच में बोल बोल के और जौन है, झगड़ा बढ़ाए दिया था। अरे भैया, हम का बोल देहनी है? तो कहेन जौन नैहरवा पाए रही, मारे कुल्ले नैहरवा पावत, जबे आवत तबे गिनावत ही, हे एका पहन हो, एका पहन, हे पहन, जौने कपड़ा पहिरत ही, वह कहीं हमार भैया लाए, हमार भैया लाए। तो वही के मारे हम कहत ही, जब सब इनके भैया लावत है, तो फिर हमरे भैया का जरूरत है लावे का, पहिरे आपन। तो आपसे क्या मतलब? मुझे मिलता है तो मैं कहती हूँ, आप मुझे इतना देख के जल क्यों रहे हैं? वहाँ मिलता है ना, आपके भैया तो नहीं लाते हैं, इनको भी तो कुछ लाना चाहिए ना, इनको भी तो पता चलना चाहिए कि बीवी बच्चे हैं तो कुछ खर्च लगता है। ये तो बस अपना हाथ ऐसे धुल के और चल देते हैं। अरे हाँ, जस तू कहत ही है, महीना भर के कमाई तोहरन पीछे सब फूंक दियत ही, पूरी जिंदगी यही में तबाह होइगे, तबाह। 10 साल ले नौकरी करत होइगा, वही तुहका पूरे न लाग। जौन है, के के कमाई खाती है, तोहर अम्मा बाबू लाइके दे जात है रोज डेली, जौनी थरिया थरिया चापत हू। तो ठीक है, आप लोग जाइए, मैं जाऊंगी नहीं। हाँ, जब भी कहीं जाना होता है आप लोग ऐसे ही मुझे परेशान करते रहते हैं। रहने दीजिए, मैं नहीं जाऊंगी। अरे रानी, हमार गुलब्बो, तू ना रोवा हमार जानू, तू चला, तोहरी ताईं हमार जियरा हाजिर बा, जियरा। तू कहत करेजवा काढ़ के दे दी, जवन तू कहबू उहे होए। चला ठीक है, अगले महीना खरीद देबे, वही मौका साड़ी वाड़ी पहिन लिया कौनो, उहे वाली पहिनी, सिल्कवा वाली, उ बहुत सुंदर लागत तोहरे ऊपर, ओहमा तू एकदम जैसे गुलाब के कली खिलत हू। चला ठीक है, तैयार हो रही है, चला। चलिए ठीक है, आप कह रहे हैं तो तैयार हो जाती हूँ, वरना मेरा जाने का मन नहीं कर रहा था। देखता हो भैया बाबू लोग, कौने मेर के मेहरारू नौटंकी करतिया है। हमार भौजाई हुए भौजाई, ये भौजाई ना हुए भैया, हमार सात जनम के दुश्मन हुए। जब से आई ना, हमरे भैया का एकदम से जान लिया कि एकदम से बीन लिही, बीन उछिन्न कइ दिही हमरे भैया का। मजाल नाही ना कि इनके खर्चा कहूँ पूर पड़ जात है, कबो हमरे सबका कौनो कच्छा बनियानी जंघिया उंघिया सिया ली। हमें देखता है भैया, यही एक ठो नीला नीला लाल लाल बुस्ते हमार जिंदगी बीत जाती है। और यही जौन है भौजाई के पीछे हमार पढ़ाई नास है, ये नास। हमार भैया पहले कहत रहा, "खूब पढ़ाओ, खूब पढ़ाओ।" जब से आई गई, तब से हमरे पढ़ाई लिखाई कोनो बजटे ना बनत। हमार भैया से कही थी, कहत हमार बजटे ना बजटे। बतावा ले, ई मेर के तो हमार गति है। चला भैया ठीक है, ऐसे चले, हम ऐसे पीछे से इनका चूना लगावा करबे, जौनी इनके खूब झगड़ा हुए, खूब। अच्छा जा, हाली पहिर के आवा, नहीं तो ऐसे है समय सकरो निकल जाए। अरे वाह भौजी वाह, तू तो एकदम लहकाए लिहू, जान मारे लहकौआ लागत है भौजी, लहकौआ। गोरी गोरी गोरिया, गोरी गोरी भौजी, बाली बा उमरिया, गोरी गोरी भौजी, बाली बा उमरिया। अरे कल्लू भाई, रहे दिया हो, भौजाई के ऊपर गाना ना बना ना पाता है, राजू नहीं के गनवे खराब कर दिया था। हाँ, बचिड़ जाइए, फिर रोवे गावे लगी है, कौनी जतन से तो तैयार होके आई हैं। अरे ठीक है भैया, कौनो बात ना, ना देवर होई, इतना तो बनत है, गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलल कमर मटकाई के, आँख मारे भौजी धसाई के, आँख मारे भौजी धसाई के। देखिए ना जानू, कैसे चिढ़ा रहे हैं कल्लू देवर जी मुझे। इनको रोक दीजिए ना, अभी यहाँ पे बहुत भीड़ है, सब लोग देखेंगे तो क्या सोचेंगे। और इस बेबी को आप पकड़ लीजिए ना मेरे प्यारे डियर डार्लिंग, क्योंकि मैं साड़ी पहनी हूँ तो मुझे बहुत ही ना परेशानी होती है, मैं बच्चा और साड़ी दोनों नहीं संभाल सकती। अच्छा लावा, हमहिन ले ली हैं, गदहरवे तुमका बहुत भार भवा। ले लेहन, अब तो खुशी है? हाँ हाँ, अब तो मैं खुश ही हूँ। चलिए इसी खुशी में ना मैं आपको एक गाना भी सुना देती हूँ। हाँ हाँ भौजी, जरूर सुनावा, जरूर। नहीं भौजी, कहा था हमहिन गाय दी, हमहिन गाय दी भौजी, तू पुरवा दी। मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, साड़ी पहनूं तो दम मेरा निकले पिया, साड़ी पहनूं तो दम मेरा निकले पिया, हमें कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। हो मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो। पिया एक बारे बम्बई घुमा द पिया, पिया एक बारे बम्बई घुमा द पिया। सागर देखन को मचले है मेरा जिया, सागर देखन को मचले है मेरा जिया। मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। हो पिया एक बारे होटल घुमा दो पिया, एक बारे होटल घुमा दो पिया। बाहर खाने को मचले है मेरा जिया, बाहर खाने को मचले है मेरा जिया। मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, साड़ी पहनूं तो दम मेरा निकले पिया, साड़ी पहनूं तो दम मेरा निकले पिया। भैया भौजी के ऊपरे गावत हई, बतावा जाए कमेंट में लिख के कि गनवा कैसन लागा आप सबका। वैसे आप सब हमें बहुत प्यार दुलार दियत है, ऐसन आपन प्यार दुलार देहे रहा हमार भैया, बहनी, भौजी, काकी, ताकि हमार मेहनत सफल हो जाए भैया। तो चला आखिरिया कड़िया सुन लिया जाए, नहीं कहा जावा कि जौन है कल्लू भाई बातिन बजा दी। पिया एक बार जयपुर घुमाई दो पिया, पिया एक बार जयपुर घुमाई दो पिया, पिया एक बार जयपुर घुमा दो पिया। हवा महल हमको दिखाई दो पिया, मुझे हवा महल एक बार दिखाई दो पिया। पिया कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, साड़ी पहनूं तो दम मेरा निकले पिया। अरे वाह कल्लू भाई, तू तो मारे एकदम भौजी का झरिया के धई दिया हो राजू। केतनो तुहें हरकी, लेकिन तोहार जौन है देवर भौजाई के चिढ़ौल नाहीं जाती है। अरे जाने दीजिए ना हस्बैंड जी, आप भी क्या बात करते हैं, ये तो ऐसे ही चिढ़ाता रहता है, मेरा मन भी लगा रहता है। सो मैं इसी के साथ ऐसे ही लड़ती झगड़ती रहती हूँ और मेरा भी मन लग जाता है। दिन भर मेरा समय इसी के साथ पास हो जाता है। कितना अच्छा देवर है ना, देखिए ना कितना बढ़िया से गाना गा के आपको समझाया ना। सो आप मेरे लिए अब तो लाएंगे ना कुर्ती प्लाजो, मेरे प्यारे प्रियतम जी। अरे भौजी, अरे भौजी, इतना ना भैया पलझावा, जब बजटवा रही जबे लाई ना, ऐसे थोड़ा ना लाई। बजटवा तो तुम्हें सुने के पड़ी घर आके, जब कुर्ती प्लाजो मिले, कि तो सड़िए ले लिया, कि तो कुर्तिये प्लाजो ले लिया, सब पे तो हथवा धरे रहा तू, तहार सब काहे तो जिभिया लपलपात है भौजी। देवर जी, आप भी ना कुछ ज्यादा ही बोल रहे हैं, अब रहने दीजिए, मैं आपसे बातें नहीं करूंगी। अच्छा चला, तोहार देवर भौजाई के झगड़ा वगड़ा न चुके, हियाँ आया बियाहे में राजू नहीं के, हियाँ आया दूसरे के मुहारे लड़े झगड़े। तो हाँ भैया बहिनी, इनके जौन है लड़ाई झगड़ा ऐसे लाग रहे हो, देवर भौजाई के आज लड़ाई झगड़ा और कल्लू का गाना कैसन लाग, आप सब कमेंट में लिख के जरूर बताओ जी। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, भाइयों बहिनों, वीडियो पसंद आवा है, वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में जरूर शेयर करा जाए, ताकि आपो सब देखें, उन्हों सब देखें, हंसे, मजा लिए, एंजॉय करें, ठीक है ना? तो फिर ऐसे मिलब एक नई धमाकेदार वीडियो के साथ में। वीडियो अच्छी लागे, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करिए और लाइक जरूर कर दइए भैया। आप सब लाइक नाहीं करते हो, जौन लाल लाल बटनिया है भैया ना, तो ओका जौन है दबाई के करिया कर दइए, ठीक है ना? बोले में तनी मिस्टेक हो जाते है, तो ओकरे लिए माफ कर दइए। तो चले भैया, आप सब ऐसे बना रहा, देखत रहा अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक।